अरे बहरवा आउगा हो। का बा भैया? तोहार बिल आइ बे। बिल आइ बे? 10 लाख लाख पे कह दे जमा की ना आवे। तोहार एक्को दाव ना जमा भवा। जमा किए रहे, का मालूम? जमा ना आए एक्को दाव के। इनका बिल आए कितना बतावा मालिक? इनका ही आइ बेटा 96,972 रुपये 36 पैसे। अरे पैसवा छोड़े न जाए दे, लेकिन अरे बिल जितना आइ बेटा, हम ओका बतावत है इनका ही। तो बिल आपन जमा करा। अबे नाहीं भैया, बाद में जमा करब। बाद में काहे जमा करबा? तोहार लाइट काट के बाद में जमा करबा। देखत है 4 दिन साथ दौड़त है गाँव, पूरा गाँव में। रोज लाइट नुकरी रहा तो आया बिल आने, कौन आए? बिल जमा करा ना, तोहार लाइट कटवा देत है। तो ना रोज तार तक तार वैसे कटा कुटा रहत है, अब बतावत है, ये तार काटे। तार कटा कुटा बाटे तो एक तार तू लगवाओ, हम घरे घरे तार लगवाओ। अबे लाइट ना आए, आज 2-3 दिन बाद लाइट ना आवत। हमार लाइट जब बिल ही नहीं जमा होए,